सीताराम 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 कहिए, जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। मम्मी, ए मम्मी। का हुआ बिटिया, काहे रोवत हयो? मम्मी हो, हमरे पेट में बहुत जोर से पिरात बा। पेट में पिरात बा? का खाए रहे? कुछ अंडा बंडा त नाय खाए ले तै? नाय मम्मी, अंडा बंडा नाय खाए है, दाल रोटी खाए है। देखी तो पेटवा तोर फूला त नाय ना? पेटवा त नाय फूला बाटे, तब काहे के पिरात बा? पता ना मम्मी काहे पिरात बा। बहुत जोर जोर से पिरात बा मम्मी। कलिया वैसे पिरात बा। अरे मम्मी, बहुत जोर से पिरात बा। मम्मी। आहि रे मोरी मैया, का होइगा हमरे बिटियावा का, काहे के पिरात बा पेटवा में करे? अम्मा, ए अम्मा, ए बूढ़ा का जानी कहाँ भिना रहथिन, सुनबो नाय करतीन, काय कहाँ उड़ी गईन। अम्मा हो, का बा दुलहिनिया? अरे अम्मा, हमरे बिट्टी पेटवा में बहुत जोर पिरात बाटे, का जानी काहे। ऐसे एक दिन और कहत रही पिरात बाटे, त हाजमोला लाइ खवाए दे रहन, तिनची तिनची आराम भवा रहा। अब आज सबेरवे से रोवती बाटे, सबेरवा हम कहन की जान वैसे पिरात हुए, त दाली भात दे दिहन खाए लीस, अब फिर पिरात बाटे, फिर रोवती बाटे। एक मारा कही थी तोहरे सब जनी से कि दुकानी पर के सामान ना खवावा करा, उरमुरे चुरमुरे। पैसा ही नाय रहत, कहाँ से कुरमुरे चुरमुरे खवाए दे बूढ़ा? वह दाल रोटी खाए रही। आओ भरे ननकी, बहुत जोर से पिरात बा। हाँ दादी, बहुत पिरात बा। जा तू अम्मा कहूँ से दवाई ववाई लाई दे तू, खवाई त की जान आराम होत है। एक काम कर मोटकी, चल चौराहा डॉक्टर खिया चली, वहीं दिखाई दी और वहीं से बढ़िया से दवाई ले आई। ई दुकानी पर के दवाई खवाई कौनो फायदा बाय नाय। लेकिन अम्मा डॉक्टर खिया जाबू त पैसा त लागे, कहाँ पैसा बाय? हमरे लगे त नाय ना, तोहरे लगे हुए त चला खरीदवाई दिया। चला देखी कहूँ यहर वहर से कइके खरीदबे करबे, का अपने नतिनिया के ऐसे रोवे दियबे? ठीक बा फिर अम्मा चला। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। क्या हुआ, क्या दिक्कत है? अरे डॉक्टर साहब, यही हमरे नतिनिया के पेटवा में कलिहे से पिरात बा सुहुर सुहुर। तिनची चेक कइके देखे काव भवा बाय। एक दिन और पिरात रहा, त दुकानी पर से दवाई लेके गए रहन, खवाए रहन दर्द वाली गोली, तब आराम होइगा रहा। बीचे बीचे 10-15 ऐसे एकरे पिराई लागत है। तिनची चेक कइ लिए देखे काव भवा बा। ठीक है, आप लोग यहाँ बैठिए, वेट करिए 2 मिनट, अब अभी हम चेक करके बताते हैं। रो नहीं बिटिया, चलो मशीन से चेक कर देते हैं। हे भगवान, सब नीक नीक निखरे, कौनो बीमारी सेमारी ना होए हमरे बिटियावा के। हे भगवती माई, हे काली माई, बिहान से बेरहिन तुमका एक लोटा धार दिया बे, हमरे नतिनिया का चंगी कइ दिया। आओ बिटिया, आओ, आओ, डरो नहीं, आओ। ऐसा है माता जी, आपकी नातिन के पेट में पथरी हो गई है। आही रे मोरी मैया। ए डॉक्टर साहब, ई का कहत हैं आप? घबराओ नहीं आप लोग, ठीक हो जाएगा। हम ऑपरेशन कर देंगे, ऑपरेशन करके पथरी निकाल देंगे, आपकी बच्ची ठीक हो जाएगी। ऑपरेशन करे के पड़े? दवा से भी ठीक होती है, लेकिन कोई गारंटी नहीं है। लेकिन अगर ऑपरेशन कर देंगे तो हमेशा के लिए आपकी बच्ची ठीक हो जाएगी। तो डॉक्टर साहब, ऑपरेशन में कइ दिए, हमार नतिनिया ठीक आइ जाए। तो ऑपरेशन के लिए 10 लाख रुपए लगेंगे। 10 लाख रुपए जमा करवा दीजिए, हम ऑपरेशन कर देते हैं। ओही रे मोरी मैया, कहो अम्मा, 10,000 का भरोसा ही नाई ना, घर मा 10,000 हइये नाई ना, कहाँ से 10 लाख रुपया मिले? व्यवस्था तो नाई ना दुलहिन, लेकिन अब अपने नतिनिया के ताईं कुछ ना कुछ तो करइन का परे। कैसे न कैसे कइके ऑपरेशनवा जरूर करवाउब हम। ठीक बा डॉक्टर साहब, जात हई पैसा वैसा के व्यवस्था करब, व्यवस्था होइ जाए तब लइके आउब, ऑपरेशनवा कइ देइहैं। हाँ ठीक है, जब भी आपके पास व्यवस्था हो जाए आप लेके आ जाइए पैसा, हम ऑपरेशन कर देंगे, आपकी बिटिया ठीक हो जाएगी। धन्यवाद डॉक्टर साहब। कहो अम्मा, अब कैसे 10 लाख रुपया के व्यवस्था होए? घर मा तो एक्को फुटही कौड़ी नाई ना, कहाँ से जुगाड़ करबू अम्मा? अब कहूँ न कहूँ से तो कराइन का परे, ऑपरेशनवा करावे के बाई। तो एक काम करा दुलहिन, अपने नैहरवा फोन लगावा, कुछ हुआँ से लइ लिया और कुछ हमनते कहूँ से जुगाड़ लगाई ली। अरे अम्मा, अबहीं अगले महीना में हमरे भाई के बियाह रहा है, पैसा वैसा खर्च होइगा होए, लेकिन रुका फोनवा लगाई अपने भैया के लगा कि जान व्यवस्था कइ दिए कहूँ न कहूँ से। हाँ, हाँ, बताई दिया ऐसे ऐसे मजबूरी बा, तो अपने भइनवा के ताईं कुछ ना कुछ करबे करिहैं। हे अम्मा, पहिले बिट्टी के पापा के लगे फोनवा लगाई के बताई दी उनसे, कुछ पैसा के व्यवस्था में कइ दिए, तब अपने नैहरवा लगाई। अरे दुलहिन, देबे करिहैं, काहे ना देइहैं? देइहैं न त कहाँ जइहैं? उनके बिटिया हुए में न देइहैं त के दे? हाँ अम्मा, सही कहती है, हमार बिटिया कौनो खान ठीक होइ जाए, चाहे जेतना पैसा लागे, कहूँ न कहूँ से कर्जा उधार लेके व्यवस्था हम करब। हेलो, का वा, सबेरे सबेरे फोन कइ दिहू? रखा, अबही सोवत है, अबही सोवे दिया, अबे बाद में करी फोन। सोवा ना, बहुत तोहरे नींद लागी बाटे। ये हमरे सबका नींद हराम भई बाटे, इनके औंघाई लागत बिया। अरे परियवा का माई, मूड ना खराब कर सबेरे सबेरे, सोवइ दे हमका, तहूँ सोई जा। सोवा ना, पहिले हमार बात सुना। बिट्टी के पेटे में पिरात बा, गए रहन डॉक्टर के यहाँ देखावे, तो डॉक्टर कहिन ऑपरेशन करवावे के पड़े, एकर पथरी एकरे होई गई बा। अरे मोरी माई रे माई, करे तब हम काव करी? जा इलाज उलाज कराओ। काव करबा काव? बिना पैसा के इलाज होई जाए? 10 लाख रुपया भेजा, हम जाई इलाज करवाई ली। अरे मोरे बापा रे बापा, अबहीं चारों महीना हमका आय नाय भा घर से, कहाँ से 10 लाख रुपया भेज दी हम? 10 लाख मांगे हैं डॉक्टर, जबले 10 लाख जमा ना होए तबले ऑपरेशन ना होए। ए भगवान, हम काव करी? अबहीं हमार सेठ घरे गवा हैं गाँव, अब जब तक वह अइहैं ना तब तक पैसा वैसा कुछ ना मिले। अब वो एक महीना बाद अइहैं। नाही, डॉक्टर कहे हैं समय नाही ना, जल्दी से ऑपरेशन करवाई लिया। अरे मोरी माई, तई बताओ, तय भेड़ बकरी चराए हमें कितनी पगार मिल जाती बा, हम 10 लाख भेज दिया एक महीना में। वहाँ ऑफिस में ना काम करत है कि इतना हमारी इनकम बा। हाँ तो काव करी, मरे दी अपने बिटियावा का? हे लाव, हे लाव, फोनवा हमें दे तो हम बताई। हाँ ना लिया, अम्मा से बात करा। बोला अम्मा, बोला, हैंड फ्री बा। ये भैया, ऑपरेशनवा कराऊ बहुत जरूरी बा नतिनिया के हमरे। कहाँ यहर वहर से पैसा कौड़ी लेके भेजा। अरे माई, कहाँ यहर वहर से लइके भेजी? सेठ हइये ना यहाँ, के दे? अच्छा ठीक बा भैया, हम यहर वहर से लइके ऑपरेशन करवाई लिया थई, अब बाद में तू पैसा भर दिहा। ठीक बा माई, ते पैसा लइके इलाज कराओ हमरे बिटिया के, हम बाद में भर देब धीरे धीरे कइके। ठीक बा भैया, धर फोनो, हम कहूँ से व्यवस्था करी। ओहो अम्मा, अब का होए? ए दुलहिन, एक काम करा, तू अपने नैहरे फोन लगावा और कह दिया अपने भैया से कुछ व्यवस्था कर दिए और कुछ हम यहर वहर से व्यवस्था कर ली। जानती नहीं यहाँ अम्मा, वही पिछले महीनों हमरे भाई का बियाह रहा, पैसा वैसा तो कुल खर्चा होइगा होए, का देइहैं। अरे तबो एक दाई फोनवा लगा के बतियाबू, की जान कहूँ व्यवस्था करके दे दिए। तू कहत यहाँ फिर एक दाई टराई मार लिया थई। हेलो भैया। हाँ बहिनी, बताओ, हाल चाल सब बढ़िया बा? हाल चाल कुछ ना बढ़िया बा भैया। अरे काव भा रे बहिनी, काहे फल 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 रोवत है? अरे भैया, हमरे बिट्टी बहुत तबीयत खराब बाटे, ऑपरेशन होइया बाटे, बहुत पैसा मांगत है डॉक्टर। अच्छा, केतना पैसा मांगत है डॉक्टर? ए भैया, 10 लाख मांगे हैं, वही में से 5 लाख तू दे दिया, 5 लाख के व्यवस्था और कहूँ से कैली। अरे दीदी, तहूँ जान जान अनजान बना थी। जानत है कि अबहीं हमार शादी भय, जेतना पैसा रहा सब खर्चा होइगा, एक रुपया ना बचा बा हमरे लगे। अरे भैया, हम तोहरे सहारा हई, ना देबा पैसा तो हम काव करब, कैसे मांगे जाब? जानते हैं हमरे वो एक्के बिटिया बाटे, हमरे बिटिया कुछ होई जाए तो हम खुदे मरी जाब। देखु दीदी, तैका रिश्ता हमसे रखे के होए त रखु, और न रखे के होए त न रखु, लेकिन फालतू बात हमसे ना करू। जब नाय न हमरे लगे पैसा, त कहाँ से तुमका दई दी? चला ठीक बा फिर भैया, धरा फोन। ए अम्मा, हमार भाईवा तो नहकार दिहिस पैसा दिए से। अब काव करी अम्मा? काव करबू काव? चुपाई मारे रहा, भगवान के ऊपर भरोसा रखा। और हमरे नैहरे फोन लगावा तो तिनची। लगाई दिहन अम्मा, बोला, घंटिया जाती बा। हाँ, हाँ अम्मा, घंटिया जाती बा, बोला, हैंड फ्री बा। हेलो, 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 हाँ भैया। नाही दीदी, हम हुई, तोहार भैया नाय है। अरे भौजी, तय हो, तनी भैया के दे फोनवा। भैया तोहार नाय है। अरे राम, कहाँ गा है भैया? अरे केस बात या दीदी, त हमइन से बताई दिया। अरे भौजी, का हम बताई तोसे, हमसे कही नाय जात बा। हमरे नतिनिया के तबीयत बहुत खराब बा। कुछ पैसा के व्यवस्था कई दिया तू भौजी, त बड़ा नीक रहा। अरे बहिनी, का पैसा व्यवस्था कई दी? पैसा त नाय ना, कुल हमरे दवाई में लागी गवा। अरे भौजी, तू तो खड़ा जवाब दे दिहु। भैया से बतिया कराऊ तू तिनची। अरे जवन हम कह दिहन तवन कह दिहन, का भैया हमसे ऊपर होइगा है? जितने हम कहब उतने तोहर भैया करी है। अरे पैसा ना आनत, कहाँ से तुमका दे दई है? अरे मोरी माई रे, जा भौजी, हम ना जानत रहन तू ऐसा जवाब दे देबू। का रे भौजी, भैया न मिली है, भैया से बतिया न होई पाए? आ नाही, वै न है ना, कहूँ गवा है। और का बतियाबू भैया से? जब कौनो गर्जियट के तुरंते फोन लगाई है, भैया पैसा दे दिया, भैया पैसा दे दिया। का रे भौजी, कुछ कहे का? नाही। चला ठीक बा, फिर धरत हई फोनवा। का बताए रे दुल्हनिया, हमार भौजइया जवाब दे दिहिस, यही मेर का बोलती बा। अब हम केकरे लगे जाई, कहाँ से पैसा के जुगाड़ करी? अब जाई गाँव केहू खिया देखी, कहाँ यहर वहर से पैसा मिल जात तो ठीक रहा। नतिनिया के हमरे ऑपरेशनवा करावे के बा, तो कहूँ न कहूँ जुगाड़ कराइन का परे। का बताई अम्मा, जब से पैदा भई तब से जियायन खवायन, इतनी बड़ी भई, और 7 साल में इनके इतनी बड़ी बीमारी होई जाए, हम ना जानती रहन। अरे चुपाई मारे रहा दुलहिन, का टेंशन न परी है, भगवान के ऊपर भरोसा रखा, कहूँ न कहूँ से जुगाड़ हुए। अरे अम्मा, कहाँ से जुगाड़ होए? देखत यहाँ तोहार भौजी एकदम खड़े जवाब दिहिन। अरे त दुलहिन जानती नहीं यहाँ, जब अपने नाय त सपने नाय। जेकरे रहत ओका सब दियथिन, और जेकरे नाय रहत ओका केहू पूछबे नाय करत। हे अम्मा, तब कैसे का होए? हमरे बच्ची के कैसे इलाजवा होए? हमरे बिट्टी कुछ होइ जाए अम्मा, त हम जी ना पाउब। अरे मोरे भगवान, ये का कइ दिया? रोवा ना दुलहिन, परेशान ना हुआ, हम कहूँ न कहूँ व्यवस्था कइके पैसा के नतिनी के अपने ऑपरेशन कराउब। हाँ अम्मा, चाहे जवन करा, चाहे जहाँ से पैसा के जुगाड़ करा, हमरे बिटिया के बचाई लिया है अम्मा। ए जरे तोहरे बेटवा यहाँ दहिजरू, वो कबो जिंदगी में घरे रहबे नाहीं करते। यही अपने बिटिया के सहारा तो हम जियत हई। हमार बिटिया न रह जात, केकरे सहारा जियब अम्मा? चुप रहा दुलहिन, तू टेंशन न लिया, हम कहूँ न कहूँ व्यवस्था करब, चाहे जैसे करब। चुपाई मारे रहा दुलहिन, तू तो रोई लेती है, हमसे पूछा, तूहले कम टेंशन नाय ना हमका, हमरे रात का रात दिन का दिन औंघाई नाय लागत बा यही में। बतावा अम्मा, तोहरे बेटवा के ऊपर हमरे बहुत गुस्सा लागत है। 6 महीना होए गवन के गए, का होए, एक्को पैसा ना कमाए होइहैं, का कइ दिहिन कुल पैसावा? अरे दुलहिन, पैसावा तो मिलते ही होए, अब का जानी का करता है का नाय। बतावा, जब से गवाए हैं 1 रुपया भेजे नाय है, कैसे कैसे हम बितावत हई हम ही जानत हई। हमें नाय दियत रहे तब हमें संतोष रहा, कैसे कैसे हम बितावत चली आयन, लेकिन आज हमरे बिटिया के इतनी बड़ी मुसीबत पड़ गई बा, तब उनके ना पैसा निकरत बा, उ छिन्नी गाड़ू के। चुपी मारा दुलहिन, हम जात हई गाँव में एक जने खिया, और बड़ा नीक मनई है। अब्बे वनसे आपन दुख तकलीफ बताउब, त की जान हमार समस्या समझहैं। ठीक बा अम्मा, तू जा, केहू न केहू से पैसवा लिया, आ हम 8-10 साल के अंदर में पैसवा चुकता करवाई दिया। ठीक बाटे बिट्टी, कुछ खवाए पिए के जा ओलार दिया, सोई जाए तिनची। आ तू तिनची खाए पी के आराम कर लिया, टेंशन ले कुछ हुए के नाई ना, टेंशन लेके मरी ना जा। अरे अम्मा, हमरे बिटिया के इतनी भारी बीमारी होई के बा, आ तू कहती हम टेंशन ना ली। अरे मोरे अम्मा। रोवा ना दुलहिन, रोवा ना, धीर धरा, धीर धरा। हम अपने नतिनिया कुछ हुए ना देबै। हम जात हई पैसा के व्यवस्था करे। तू रोवत काहे है? अरे मोरी माई रे, ई तो करिहाई के पीरा से और नाई रहाई सी बाटे। कहूँ गांठी पिराए, कहूँ करिहा पिराए। बतावा ले, अम्मा हमारी केतनी परेशान होती हैं हमरे बिटिया की ताई। आ एक जने वही है उ छिन्नी गाड़ू, यह मना कहा था कि आग धई के फूंक दी, बरी जाए। बतावा बहिनी, 6 महीना होई गवन का सऊदिया गए, अबहीं वह एक्को पैसा नाई कमाने। राम दे कहा था बहिनी, अबहीं 5000 रुपया नाई भेजे हैं हमरे लगे। वो तो कहा हमार बूढ़ा इतनी नीक है कि हमार बीत जाती ब्या, नाई कहूँ खुराफाती बूढ़ा पाई गए होई तो हमार तो जिंदगी झंडी रही। ई राय सोचिन बहिनी कि बिटिया के हमरे तबीयत खराब बाटे, लाखों 1.5 लाख रुपया कहूँ से जुगाड़ कइके भेज दी। ए मनई साथे हमार बियाह का होइगा बहिनी, हमार तो जिंदगी झंडा होई गया। चल बिट्टी चल, चल दाल भात खवाए के सोवाई दी तई का। हाँ, हाँ, बोलो, बोलो। अरे, 5 लाख दे रहा हूँ, 5 लाख। और जगह जाके पूछ लो, उसी जमीन का 3 लाख से ज्यादा कोई नहीं दे रहा है, हम तो 5 लाख दे दे रहे हैं। हाँ, हाँ, ठीक है, समझ में आता है तो फाइल लेके आ जाओ। अरे हे भैया राम फेर, आज हम तोहरे लगे बहुत जरूरी कामे से आए हैं बेटवा। हाँ, हाँ, बोलो माता जी, का काम है? हे भैया, हमरे वही नतनिया के पेटे में पिरात है, जानो पथरी होई गबा, तो डॉक्टर साहब बोले हैं ऑपरेशन करे का। हाँ, तो क्या दिक्कत है, ऑपरेशन करवा लो। अरे भैया, उहे तो दिक्कत यही बाटे, 10 लाख मांगता है, और 10 लाख हमरे हइये ही नाई ना। तो भैया कुछ रुपया दे दिए ते, इलाजवा हो जात हमरे बिटियावा के। 10 लाख रुपया लग रहा है? हाँ भैया, 10 लाख मांगे हैं डॉक्टर, कहिन 10 लाख जमा कर देबू तब ऑपरेशन में हलाउब। अरे माता जी, ऐसे थी वैसे हमरे लगे एको चवन्नी नाई ना, और 10 लाख तुम्हें कहाँ से दे दी? हाथ जोड़ा थई भैया, कहा तोहरे गोड़े गिर जाई, कहूँ से व्यवस्था कराई देता 10 लाख के, बदिया में हम तोहारी पाई पाई लौटवाई दियब। अरे बात लौटाने वाली नहीं है, पर पैसा भी तो होना चाहिए। अरे भैया, करोड़न रुपया का बंगला बनवाए है, चार ठो तोहरे BMW गाड़ी चलती ब्या, और तोहरे रुपया कमी बा। और भैया देवाई दिया 10 लाख रुपया, तोहार हम पाई पाई लौटाई दियब 4-6 महीना के अंदर में। अरे माता जी, पैसा नहीं है मेरे पास, पैसा हम नहीं दे पाऊंगा। जा माता जी जा, हमरे लगे ना है पैसा। अरे बेटवा, कुछ दे दिया, ना दिया 5 लाख तो 2-3 लाख दे दिया। अरे जब बोल रहा हूँ मेरे पास पैसा नहीं है, 10,000 भी नहीं है। मैं वैसे ही अपने घर गृहस्थी में बर्बाद हूँ इस समय, साला जहर खाने का पैसा नहीं है, कहाँ से आपको दे दूँ? अच्छा हे भैया, सुनी थी तू खेत वेत बेचवावत है, तो हमार खेतवा वह केहू से बेचवाई दिया था, हम पाई जाई पैसवा। अरे बाप रे, ई तो खेत लिखवैया बा। अरे तो माता जी, खेतवा हमहिन का लिख दिया, हमहिन पैसवा दे दी तुमका। ठीक है भैया, हमें अपने नतनिया के ऑपरेशन के ताई पैसवा जुहावे के बाटे, अब चाहे खेतवा तू खरीदा, चाहे केहू दूसरे से खरीदवावा। चला ठीक बा माता जी, आप घरे जा, अब हमार आदमी आपके घरे पैसा लइके पहुँच जात बा। जाए तू सबसे पहिले अपने नतिनी का ऑपरेशन करावा, और जब ऑपरेशन कराए के लौटियो, तब वही लागे हम चला आउब कागज पत्तर लइके, हमरे नाव कइ दिहु जमीन। ठीक बा भैया, बहुत बहुत धन्यवाद तोहार। माता जी, आप जाए, आपके घरे हम पैसा पहुँचवाए दिया थे। ओहो, हमरे अम्मा तबहीं के जाती हैं, इतना जल्दी पैसा कहाँ से आएगा? अरे काव भा दुलहिन, काव कहती है? कुछु नाय अम्मा, हम ई कहत हई ना, अब हमार बिटिया बच जाए। जानत है अम्मा, आज तो चमत्कार होइ गवा। कवन चमत्कार दुलहिनिया? अरे हे अम्मा, का जनी के राम फेर हुए, उन्हीं का आदमी आए रहा, कहिस कि 10 लाख रुपया भेजे हैं। अरे हमही गए रहे राम फेर खिया, हमहिन कहन तो भेजे हैं 10 लाख रुपया। हमसे कहिन तू चला घरे, हम पैसा भेजत हई। अरे अम्मा, पूरी अटैचिया भर के रुपया बाटे, एतना 10 लाख हुअत है, हम तो एतनी रुपया कहियो देखे नाय रहे। लेकिन अम्मा कवन फायदा, अब्बे तो कुल डॉक्टरवा के दइ दिए के परे। अच्छा उ कुल छोड़ा दुलहिन, ले चला ओका घर मा धरा। का घर मा धरी अम्मा? हमरे बिटिया के इलाज में लेट हुअत बा, चला यही लागे अस्पताल में जमा करी, हमरे बिटिया का ऑपरेशन हुए। अरे दुलहिन, अपने नतिनिया के ताईं तो हमहू मरी जात हई। देखत यह दुपहरिया में हमार गोड़ा नाय रुकत बाटे, गांठ पिरात बा, करिहाँ पिरात बा, लेकिन पैसा के ताईं हम दौरी रही है यहर से वहर। ले चला फिर भर्ती करा डॉक्टर खिया, ऑपरेशन होइ जाए। लिए डॉक्टर साहब अपन 10 लाख रुपया और हमरे नतिनिया का ऑपरेशन करा जल्दी से। चलिए ठीक है, पैसा काउंटर पर जमा करवा दीजिए और थोड़ा बहुत जो लिखा पढ़ी करनी है वो भी कर लेते हैं, फिर उसके बाद आपकी नातिन का ऑपरेशन कर देंगे। केस लिखा पढ़ी डॉक्टर साहब? पैसा पूरा पूरा जमा कर दिहन। अरे यही लिखा पढ़ी कि ऑपरेशन के दौरान अगर आपकी लड़की को कुछ हो जाता है तो डॉक्टर जिम्मेदार नहीं है। अरे मोरी माई हो, तब कवन फायदा बाटे तुमसे ऑपरेशन करवाए, जब कौनो गारंटी न लिया बा? एक मारे जितना कहे उतना दिए थे डॉक्टर साहब, एको रुपया कम नाहीं कहे है। देखा डॉक्टर साहब, 10 लाख मांगे रहे, 10 लाख जमा करत है, और तब तू गारंटी न लिया बा? देखिए भाई, आप लोगों को ऑपरेशन करवाना है तो करवाइए, और नहीं तो लेके जाइए अपना पेशेंट, अपना पैसा। बिना लिखा पढ़ी के हम ऑपरेशन नहीं करेंगे। ओही रे मोरी मैया, अब का होए अम्मा? होए का मटका, संतोष कइ के करावा ऑपरेशन, जौन होए तौन देखा जाए। ठीक बा डॉक्टर साहब, जौन लिखावे पढ़ावे होए लिख पढ़ी लिए, अब हमरे नतिनिया का ऑपरेशन करे। हे जीवदानी मैया, हे कलकत्ता वाली मैया, हे वैष्णो माता, हे काली माई, हे कलकत्ता वाली, हे बम्बा देवी, हमरे बिटिया के ठीक कइ दिया। जय कोहड़ौना दानो मामा, जय छिटकहवा बाबा, जय काली माई, जय भगवती माई, जय डेहवा बाबा, हमरे नातिन का ठीक कइ दिया बाबा, ठीक कइ दिया। नातिन हमार ठीक होइ जाए। अब की सोमवार का लपसी पूड़ी चढ़ाउब तोहरे चौरा पे। हे पिपरा पर के बरम बाबा, हमरे नातिन के ठीक कइ दिया। अब की सोमवार के तोहरे चौरा पर लाई के चिलम चढ़ाउब दुई ठो डबल डबल। जय हो अवघड़ बाबा की। हे अवघड़ बाबा, हमरे नातिन के ठीक कइ दिया। अब की सोमवार के तोहरे चौरा पर दुई सिगरेट चढ़ाउब। बधाई हो, ऑपरेशन सक्सेसफुल हुआ। अरे डॉक्टर साहब, अब हमार नतिनिया ठीक होइ जाए? हाँ, ऑपरेशन हो गया अच्छे से, अब आपकी नातिन सही रहेगी। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब, हमरे बिटिया के बचाए लिहिन। हे काली माई, हे कलकत्ता वाली, कोहराना बाबा, दानो मामा, जीवदानी मैया, हे वैष्णो देवी, हे भगवती माई, बहुत बहुत धन्यवाद आप सबके। ले जाइए, अभी एक महीने तक बिटिया को ज्यादा घूमने मत दीजिएगा। महीने अच्छे से देखभाल करिए, ठीक हो जाएगी। ठीक बा डॉक्टर साहब। खा ले बिटिया, खा ले, खा लिया। भगवान का कुशल मनावा जिज्जी कि अच्छे से ऑपरेशन सक्सेस भई गवा, बिटिया रानी बच गई तोहार। अरे तो बहिनी, रुपया बहुत लाग गए बा जानियो, ऐसे नाहीं बच गई हमार बिट्टी। अरे हुए जिज्जी, रुपया लाग गए, भल भेस लाग गए, कम से कम जियरा बची गया बिटिया के, इहे बहुत बा। हाँ बहिनी, उ तो हइये बाटे, तोहरी सबकी दुआ से जान लिया, हमरे बच्ची कुछ भवा नाहीं। अच्छा जिज्जी चली, अब का बहुत देर से आए है ना, बूढ़ा बोले लगी है, कहिए कहाँ चली गई। हाँ बहिनी, चला चला। हमहू जात है जिज्जी, संझवा घसिया वसिया चले के होए तो बतायो, अब बुलाए लियो। हाँ बहिनी, फोन कइ दियो चले के होए तो। खा ले बेटी, खा ले, खा ले। अरे का वा खाती है हमार नातिन रानी? ई का वा दुलहिन, आइसक्रीम खवावती है का? अरे अम्मा का करी, जानती नहीं हम मलैया वाले ऐसे इतनी अति मचाए रहा थी, जब हुआ तब पों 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 भोंपू बजावत रहा थे। यही अपने दुआरवा आए रहे मलाई वाले, भों भों बजावत रहे, अपन नंगाई गए, मनती नाई रही, तब का करी, खरीद के दई दिहन 5 रुपया के। कोहो दुलहिन, मान थई उ लड़िका हुए, लेकिन तू तो समझदार है। अबहीं दसौ दिन ना भवा का ऑपरेशन भये, आ तू ओका मलाई खवावती है, केतनी रुपया लाग गई बाटे। दुनिया रुपया फूंक दिहन, अपने नातिन का सही करावे के मारा हम खेत तक बेच दिहन, आ तू ओका नुकसान वाली चीज खवावती है। अरे मोरी माई रे, का कही अम्मा, खेत बेच दिही? हाँ तो और का, मटका का फ्री पैसवा मिल गवा है, खेतवा बेच दिहन सड़किया पर के, तब 10 लाख मिला है। ओही रे मोरी मैया, ई का कह दिहु अम्मा? सही सही बतावा अम्मा, बेच दिहे हो एकदम से कि गिरव धरे है? गिरव फिरव ना धरे है, बेच दिहन एकदम से। केउ पैसा ना दिए तैयार होत रहा, तब मजबूरी में बेचे के पड़ी गवा। जा अम्मा, खेत बारी बेच के बैठ गई, एक्को आखर हमसे बतउबो नाई। का बताई का? बताई दे होई तो कहाँ से व्यवस्था करतू? कर लेतू जुगाड़ पैसा के। जाए दिया, कम से कम बिटिया की जिंदगी बची गई, खेत बारी फिर से खरीद लिया जाए। हाँ अम्मा, सही कहती है। और का, तू सब जने सही रहा नीके सूके, हमार बेटवा कमात बाटे, धीरे धीरे फिर से खरीदवाई दिए। अच्छा अम्मा, दिन भर तू दौड़ती है, चला दू कवर खाए पी के आराम कर लिया। हाँ चला दुलहिन, भूख बहुत जोर लाग बा, चला परसा। हाँ चला दुलहिन, भूख बहुत जोर लाग बा, चला परसा। बनवारी, ए बनवारी, अरे केउ बा हो घरा मा? का हुआ भैया? ई बनवारिन के घर हुए ना? हाँ भैया, वनही घर हुए। कहाँ से आवत हया? अरे हम यही बगलिए से आवत हई, ज्यादा दूर से ना। कुछ जरूरी बात करे के बा। का है भैया, का कहवैया हया? अच्छा भैया तो है ना? नाही भैया, उनका तो 6 महीना होइगा, सऊदिया में है। कवन काम हुए भैया, बतावा, कौनो काम हुए तो। सुनत हई तोहरे सबके साथे बहुत भारी घपला हुआ बा। घपला? कवन घपला भैया? अरे तोहरे घरहिन के मनई कांड करे हैं। अरे भैया, हमरे घर के मनई खुदे परेशान है, कवन कांड करी है? दूर ले सोच लिया, कवन कांड करत है तू सब। नाही भैया, ऐसन कौनो बात ही नाही ना, हमरे घरे केहू कांड वांड नाही करे बा। चला ठीक बा, हम बतावत हई तब याद आए। अरे भैया, कहूँ केहू कुछ काटी वाटी लाए है का हमार बूढ़ा? अरे नाही, उ कुल बात ही ना हुए। नहीं, बूढ़ा हमरे चली जात ही जंगले वंगले, अपन लकड़ी फकड़ी काटी लावत ही केहू पेड़े वेड़े महके, उ कुल बात तो ना हुए। नाही, कुल बात ही ना हुए, लकड़ी फकड़ी से हमार कौन मतलब बा? तब भैया कैसे बात है? तब भैया आम वाम फरा बा ऐसे ही थी। अब जानता है भैया, गरीब मनई है हमरे सब, कहूँ दू चार आम तूरिन ला हुई है हमारे बूढ़ा, तो का करबै करी? नाही नाही, उहो कुल बात ही ना हुए। उ सब कौनो बात ही ना ना जौन तू सोचत हऊ, जौन हम कहत ही ओका ध्यान से सुना। सुनत हई राम फेर तोहार खेत लिखावत है। हाँ भैया, खेतवा त हमार बूढ़ा बेचिन ही। हाँ हाँ, उहे हमहू सुनेन है। त मने अबही बिकान नाई ना, बिके वाला बाय? नहीं नहीं भैया, बेचे के बेच देहे हैं, पैसा वैसा दे देहे हैं, खाली उनके नाव अबही लिखा नाई ना। अच्छा। हाँ भैया। अच्छा, एक ठो बात ई बाटे, अगर माने के तैयार हुआ त कही। का भैया, कैसे बात या कहा? ई बतावा, केतना दिया था हमें खेतवा के? हे भैया, हमरे बिटिया का ऑपरेशन करावे के रहा, बहुत जरूरी रहा, 10,000 रुपया के जरूरत रही। बस हमार बूढ़ा गई चट्टे पट्ट में, 10,000 रुपया ले आई मन से, अब वही 10,000 में लिखे के बा खेतवा। अच्छा, वही हाईवे जौन जमीनिया बाटे, उ है तो? हाँ हाँ भैया, वही हाईवे हमरे हइये बा, और कहाँ बाय? बतावा ले, इतना बढ़िया हाईवे के जमीन और तू सब पगलान रहे हा, 10,000 में दे दिहा। अरे माई रे माई, बतावा, बीसन लाख के जमीन तू सब दसई लाख में दे दिहा। नाई भैया, हमका तो जानकारी नाई रही, केतने के बा, केतने के नाई ना। बिटिया का ऑपरेशन करावे के रहा, वनही बूढ़ा हमरे गई, आनन फानन में अपन 10,000 में फिक्स कई के चली आई। देखा भाई, जमीन तोहरे सबके हुए, सोच विचार लिया कि 10 लाख हमें दिए के बा कि नाई दिए के बा। वैसे जमीनिया हमहू लिखाई थी, वही के मामला मायू रहे। मने जमीनिया लेबा का भैया? आए तो रहबे किहन वही जमीनिया के चक्कर में, लेकिन जब तू सब पहले से बेच दे है तो काव कही। अब हम तो वही जमीनिया के 20 लाख दिए के तैयार है। नाही भैया, अब चाहे 20 लाख दिया, चाहे 30 लाख दिया, जब पहले से बिकाई गए बाटे 10 लाख में तो हम काव कही। अब तो मौका पर नहीं साथ देहे हैं तो वनही नाव लिखा जाए। हमें तो लागत बा ना, तू सब खूब नीक के एकदम ठगाई गवा है, लूट लिहिस तुहका लूट 10 लाख में, तोहरे सबके मजबूरी के फायदा उठाई लिहिस। चला कौनो बात ही नाई ना, अब हम जात तो हइये है, लेकिन एकदम एक बात कहत है कि 35 लाख हम लगाउब ओके, दियत हुए तो हमहिन का दे दिया। ये सब बा भैया, एक जनी के दबान दे दिया बाटे, तो बात को बात ही रहे के चाही। अब कैसे हम कही? अब हमरे गिरे दिन पे कामे आए, हमार बिटिया बीमार रही, मौके पे दे दिहिन, तो अब हमरे सबका फर्ज बनत है ना कि वनही के नौवा लिखी जमीनिया। चला ठीक बा, गिरे दिन पे कामे आए रहे, लेकिन वह कुल मिलाए के तोहरे सबके मजबूरी को फायदा उठाए लिहिन। पैसा जब इतनी बात ही बा तो चला चार गुना और बढ़ाई दिया था, 40 लाख पूरे हम दे दिया था। लिखे के हुए तो लिख दिया जमीनिया हमरे नाम। चार गुना ज्यादा, कहाँ 10 लाख और कहाँ 40 लाख। अच्छा, अब हम चलत हई और खूब नीक के सोच विचार लिया, तब वही लागे बताई। अब सोचे विचारे का बा भैया, 40 लाख दिया चाहे 35 लाख दिया, लेकिन हम जमीनिया दे ना पाऊ। एक दाई जेका जबान दे दिहिन बूढ़ा हमरे तो दे दिहिन। चला ठीक बा, दिया चाहे ना दिया, हमार जौन फर्ज रहा तवन बताए दिहन तोहरे सबसे। चला ठीक बा, अब हम जात हई, लेकिन लास्ट बार कहत हई 50 लाख दिया, पूरा 50 लाख। लिखे कोई लिख दिहो। 50 लाख? बतावा बहिनी, 50 लाख का जमीन हमरे बूढ़ा दसई लाख में बेच के बैठी है। पूरा एकदम चूतिया है हमार बूढ़ा। जाई पहिले बूढ़ा से अपने मिली तब बताई वही लागे और कही। अम्मा, हे अम्मा! कहाँ गई बूढ़ा, हियाँ आवा जल्दी। ओहो बूढ़ा, हाईवे पर कई जमीन ए सइती केतनी महंग बिकाती बा, तुहे कुछ पता बा? कई लाख रुपया फीट बिकाती बे? नाहीं, हमें तो नाहीं पता बा, बताओ। कोहो अम्मा, गई 10 लाख मा लप्पा से दाय आयु जमीन, जैसे तो हुआँ मुरई गाजर बेचे गई रही। का रे दुलहिनिया, तैं ई का बोलत है? हम सही बोलत है बूढ़ा, 50 लाख का जमीन बा, जवन 10 लाख मा बेच के आए है। का रे, के कहिस तहीं से? के कहे हमसे? हम जानी थी। मने तहिका कौनो आइ के चढ़ाई बढ़ाई गवा का? अरे बूढ़ा, का हम लड़िका नाहीं है नीन भर के, हमका आइ के केहू चढ़ाई बढ़ाई दे? नाहीं तब कैसे तै जानत है? बिटिया का ऑपरेशन करावे के ताई केहू एक्को चवन्नी नाहीं दियत रहा, कहूँ एक्को रुपया के सहारा नाहीं रहा, तब तुहे नाहीं पता चली ही। अब आज तुहे के खबर दे दी? मम्मी, ए मम्मी। का वाय? तू यही माई के फाटी परी। मम्मी, भूख लाग बा, खाना दे दिया। जा वही भदेलिन दाल भात बने धरे है, जा परस के खाई लिया, जा। खाई के वही खेलियो, हियाँ बाती होती बा, जा तू, जा हियाँ से। मानत हई अम्मा, बिटिया के तबीयत खराब रही, पैसा के जरूरत रही ही, लेकिन ऐसा नाहीं तुहे एकदम से अखिया मून के जमीनिया दे दिए चाहत रहा। बतावा, 50 लाख के जमीन तू 10 लाख में बेच के बैठ ही गए है। 50 लाख समझती है केतना रुपया हुअत है? अरे आपन घरा भर जाए घरा अतनी रुपया में। हाँ हाँ, हम समझत हई। सुना सुना, ज्यादा उड़ाही न मारा हमसे। नतिनी के हमरे तबीयत खराब रही और हमरे 11 दिन पे मनई हमका पैसा दे दिस 10,000, तब अब हम वही के जमीन दिया। हाँ तो जा लिखी दिया जा, के कहत बा ना लिखा? हमरे नाव पे बा जमीन, हम जाबे न करब साइन करे। कैसे ना जाबू साइन करे? ना जाब साइन करे। बिटिया के तोहरे तबीयत खराब रही, केहू सहारा नाहीं दियत रहा। आज हम जमीन बेच के ओकर दवाई करवाएन, तब तू बदली गयू। हाँ, तो हम 10 लाख में ना अपन जमीन लिखब। बतावा, उ बेचारा मौके पे इनका दयू दिहिस, और ऊपर से कहत यह लिखबे न करबे। के सब बेचारा फेचारा? उ नाहीं बेचारा बा, बेचारी तुहका बने के चला गवा। केकरे पे चढ़ाए बढ़ाए में लागी गए? अरे बूढ़ा, 50 लाख के जमीन तूसे 10 लाख में लइके चला गवा, उतना तो केहू भी दई के लइके चला जाता है। तो वही मौका जब लियत रहन पैसवा, तब तय काहे नाहीं बोले है? हाँ, तो हम नाहीं जानत रहन तू 10 लाख में खेत बेचती है। एक्को आखर हमसे पूछी हू बूढ़ा कि है बोब जौन तोहरे नौवा जमीनिया बाबा का बेचत है? हम तो कही नदिया के तीरवा जौन जंगलवा के जमीनिया बाटे तोहरे नाव बा, उहे बेच के आए हुआ बू। अब जब तोहार दुख पार भइगा तो तू चाहे जवन कहा, 11 दिन तक केहू नाहीं पूछत रहा है, अब बड़ी बात कही तोहरे आवत बे। हाँ, तो हम नाहीं जानते हन बूढ़ा, तू हमार गटई काटती है, हमार हाईवे वाली जमीन तू 10 लाख में बेच देती है। हाईवे जमीन हमरे नाव पे बाटे, तो हमार जितने मन कहे उतने हम बेचब। जौन जंगले महके बा नदिया के तीरे जमीन, ओका तू ओका जितने मन कहे तू बेचा। 10 लाख लेहे हऊ, वह जंगले वाली जमीन दे दिया। सुना दुलहिन, बिटिया के जीव गाढ़े में परा रहा, अब कौनो बेच के हम पैसा जुहायन, कम से कम ओकर जीव तो बची गवा। हाँ, तो बेचे हऊ तो जा, हम हाईवे वाली जमीन ना देबे, जा वही जंगले वाली दे दिया। देखा मौका तुहे पैसा मिल गया, तोहरे बिटिया के जीव बची गवा, अब आना कानी ना करा, लिख दिया 10 लाख में। जा बूढ़ा, जौन तोहरे ना हुए, जा उहे लिखा। हम हाईवे जमीन ना दिया 10 लाख में, हम लिखी ना सकी। हमसे ज्यादा बकवास ना करा बूढ़ा, हम हाईवे जमीन लिखे ना जाब केहू के नाव। जा, जा, जा पखना झाड़ के। जब त बिटिया के जीव गाढ़े में परा रहा, तब केहू ना साथे दियत रहा। गैन कौनो खान हाथे गोड़े जोड़ के पैसा कौड़ी जुहायन, 10 लाख में खेत बेच के, तब कहत यही हम देबे ना करबे। बिटिया ठिकाए गए तो कुल भुलाए गई। हमहू जबानी देहे है केहू का, अब 10 लाख में कह दे है, 10 लाख में लिख के दियब। अरे हाईवे वाली जमीन रही, तब तत्काल में 10 लाख दे दिहिस। आ जंगले संगले के जमीन 1.5-2 लाख न दियत है। आ जाए हैं हमसे बहस करे, बड़ी बात कही इनके निखरती बा, तब नाय बोली निखरती रही। का जानी कौने चढ़ाए बढ़ाए में लागी गई बा। बतावा, एक तो वैसे हमार हाथ गोड़ पिरात बाटे, करिहा ऊपर से पिरात बा, मोटका यही दौड़ाए हैं। अवले नतिनी के टेंशन रहा, कौनो खान पैसा जुहाए को का ठीक कराएन, तई मोटकी अलग टेंशन दे दिहिस, कहत बा जमीनिये न लिखब। बतावा बहिनी, 50 लाख के जमीन हमार बुढ़िया 10 ही लाख में बेचत बिया। एकदम पगले हैं बहिनी, एक्को आखर हमसे नाय पूछे कि हाईवे वाली जमीन हम बेचत हई। वैसे बहिनी पूछबो किहे होती तो हम कह दे होइत कि हाँ बेच दिया, हमें कौन पता रही कि ये इतनी महंगी बा, 50 लाख में बिकाए। लागत बा ई रमफेरवा के साथे कौनो न कौनो घोटाला करे के पड़े, तब एका पहिले रास्ता से अपने हटाई, तबे काम बने। और एक बात ये और बा बहिनी, अगर 50 लाख में बिकाए जाए हमार खेतवा, तब तो हम माला माल होई जाबे। 10 लाख बहिनी रमफेरवा के दे दियब, और बचे 40 लाख। तो बहिनी कुछ रुपया तब अपन घर दुआर खूब बढ़िया पाँच तल्ला बनवाए ले। देखत यह बहिनी हमार घर कैसे बाटे, ये पानी वानी चुए के मारा पतरा धराए लिहे है, सब माटिन के घर हुए, कहूँ ईंटा नाय धरा बा हमरे बहिनी। अगर 50 लाख में बिकाई जाए हमार जमीन, तो यह जान लिया हमार पूरा घर दुआर बन जाए अब गहना तो एतना बनवाए लिया बहिनी कि घर मा रखे के जगह न मिले। हमरे एरिया में एक ठो बहुत बड़ा गुंडा बा बहिनी, चलत हई वही से कौनो जुगाड़ बैठुआउब, तबै काम बने। चली आजे हम उनसे मिली। फोनवा कइके यहीं बलाए रहन, अबहीं आए नाय। ये अब आवत तब है हमरी जान। आप ही मोटका जी हैं? आप ही बुलाई हैं हमको? हाँ भैया, हाँ, हम ही बुलायन है। कहत है जंगलवा महकी आया, डेर वेर त नाय लागी भैया? अरे, हम नहीं डरते किसी से, ये तो हमारा रोज का काम है। जंगल में से, झाड़ी में से, ताल में से, तलैया में से, नाले में से, यही सबसे होके हम लोग गुजरते हैं रोज। काम बताओ, क्या करना है? बात ई बा भैया, हमरे बिटिया के रही तबीयत खराब और डॉक्टर साहब ऑपरेशन किताईं 10 लाख मांगे रहे और मौका पे कहूँ पैसा मिलत नाय रहा, तो हमार बूढ़ा गई बिना सोचे समझे आनन फानन मा 10 लाख मा जमीन, हमार हाईवे के जमीन उहो भैया बेची दिहिन एक जने के हाथे। वही हाईवे के जमीन के मौके पे हमका 50 लाख मिलत बा। अब बतावा भैया, जहाँ हमें 50 लाख मिलत बा, हुआँ हम 10 लाख मा काहे अपन जमीन बेची? बात तो सही है, जमीन आपकी है, जब 50 लाख मिल रहा है तो 50 लाख में बेचो। वैसे तो हम इहे सोचत रहन भैया, 50 लाख मा जमीनिया बेच के 10 लाख उनका लौटाई देबे, और बाकी 40 लाख हम धई लेबे। लेकिन उ मनइवा बहुत बियड़ बा, ऐसे आसानी से माने ना। उ मनइवा पूरी जमीनिया 10 लाख मा लिखाइन के माने। हाँ, तो हमें क्या करना है, ये बताइए। काम इहे करे के बा भैया कि वही मनई का रास्ता से हटावे के बा, काहे से उ मनई आसानी से माने ना, जबरदस्ती जमीन लिखावे के कोशिश करे जरूर। तो भैया, 5 लाख हम तुहे दे दियत हई, तू ओका हमरे रास्ता से एकदम हटाए दिया। चलिए ठीक है, आपका काम हो जाएगा, हमारे नंबर पे पैसा भिजवा दीजिए। अच्छा, और ये भी बता दीजिए कि केवल हाथ पैर तोड़ना है कि सीधे यमराज के पास पहुंचा दें? हाथ पैर तोड़ देबा भैया, तो बाद में फिर ठिकाई जइहें। अब ठिकाई जाए तो फिर हमरे ऊपर धावा मारे। यही लिए भैया एक काम करा, एकदम से सोझे यमराजे खिया पहुँचाई दिया। चलिए ठीक है, आपका काम हो जाएगा। अब मेरे नंबर पे भेज दीजिए 5 लाख। देखा भैया, अबहीं पैसा मिला नाई ना, जब पैसा मिल जाए तो तुरंत हम तोहरे खाता ट्रांसफर कर देबे। चलिए ठीक है, फिर आपका काम हो जाएगा। अब हाँ भैया, ई अमवा के पेड़वा जहाँ खड़ा है, ई वही रमफेरवा के पेड़वा हुए, और आम रखावे आवत है रोज। वही के मारे हम तुमका यहीं बलायन है, तौने देख लिया जगह नीक के। आज संझक जब आम रखावे आवे, तब दोबारा वो घरे लौट के जाए के नाहीं चाही। अरे ठीक है, वो सुबह का सूरज नहीं देख पाएगा। अच्छा भैया, अब हम चलत हई, जैसे जैसे कहे ही वैसे वैसे कह दिहा। ठीक ठीक, आप जाओ, जाओ निश्चिंत हो। आज हमार काम होई जाए, बिहान हम ओका बलवाई के मनई का 50 लाख मा जमीन आपन लिख देबे, और बढ़िया घर दुआर बनाई के जिंदगी ऐश करब। अब आम पाके वाला बा, अब एका तुरवाए के कार्बेट लगाए के पसकवाई दी और बेच बाच के छुट्टी करी। हाँ, रोज रोज रखावे आवे के परत है। Hands up! अरे भैया, के हुआ? तुमसे कवन दुश्मनी बा हमार दादा? काहे हमरे ऊपर बंदुकिया ताने हया? ये बता, तेरा ही नाम रामफेर है? हाँ भैया, हमरे नाव बा रामफेर। चल, तब आज तेरा काम खतम। अरे बप्पा रे! अरे भैया, अरे भैया, काहे हमका गोली मार दिहा तू? अरे काव तोहार बिगाड़े है? चल साले, अब तू गया काम से, ले। अरे बप्पा रे! अब इसका काम खतम हो गया, यहाँ से निकलूं। का बताई बहिनी, अबहिं कौनो खबर ही नाहीं मिली। इह, देखिए के फोन आइगा। हेलो। हाँ मैडम जी, आपका काम हो गया। अरे भैया, बहुत बढ़िया किहा, कब्बे से हम इहे अगोरत हई तुहिन का। देखा, जैसे जैसे आप कह रही हैं, वैसे वैसे आपका सारा काम हम कइ दिया। तब हमार जितना पैसा बाटे, कुल हमरे खाता भेज दिया। 2.5 लाख दइ दे है, 2.5 लाख और दइ दिया, छुट्टी पावा। हे भैया, उ 2.5 लाख जवन तुहे देहे रहन, अपन गहना गुरिया कुल बेच बाच के तब दिहन है। तिनची सबर करा, बिहाने परसों हम जमीनिया बेचाई के 50 लाख मिले, वही मा से तुमका दइ देबे। देखा, ई सब कामे मा सबर ओबर ना होत है, उधार बाढ़ी काम ना करा। अरे भैया, तू बिल्कुल टेंशन लेबे न करा। जवन अकई पार्टी बा हमार, 50 लाख हमें दिए खुदे तैयार बा। आ जैसे बिहान पैसा मिले, तैसे तुरंते हम तोहरे खाता में ट्रांसफर कइ दियब। चला ठीक बा, एक्के बात पे हम मानत हई, बिहाने हमरे खाता पैसा आई जाए चाहिए। अरे भैया, बिहान जैसे हमरे हाथे में आई, तैसे तुरंत तोहरे खाता में भेजब। अच्छा ठीक बा, तब बस खाली बिहाने तक इंतजार करब। हाँ, हाँ भैया, बिहान से परसों न हुए पाए। चला बहिनी, हमार सब काम होइगा, अब कौनो टेंशन नाहीं ना। 2.5 लाख इनका दइ देबे और 10 लाख जौन पैसा दे रहे उनका दइ देब। बाकी रुपया के बहिनी बढ़िया मस्त हवादार शीशा उशा लगवाए के घर बनवाउब, ओकरे बाद गाड़ी खरीदब, अब गहना बनवाउब, अब बाकी पैसा जमा कइ देब खाता में। रोज बाजार जाब, मछरी मुर्गा खरीद खरीद खाब, बढ़िया मौज उड़ाउब। अरे बहिनी, अब तो जिंदगी एकदम आरामे आराम में कटे। जाई बहिनी, ई खुशखबरी सबसे पहिले बूढ़ा के सुनाई। नाही बहिनी, बूढ़ा से ना बताउब, नाहीं बूढ़ा पूरे गउँवा में बाँटि देइहैं। का बताई बहिनी, एक जने काल सबेरे ही निकरे कामे पे, राती में नाहीं लौट के आए, अब आज दुपहर होइगा, अगोरत अगोरत अबहिं नाहीं लौट के आए। जेतनी नात रिश्तेदारी बाटे, चारी ओरी फोन लगाए लगाए पूछ लिहन, लेकिन कहूँ उनका पता ही नाहीं लागत बा। अब आए है पुलिस स्टेशन, चलत है रिपोर्ट लिखवाउब, यहीं से की जान कौनो पता चले। इंस्पेक्टर साहब, हमार रिपोर्ट लिख लिया जाए। क्या हुआ है? किस चीज की रिपोर्ट लिखवानी है? अरे इंस्पेक्टर साहब, हमार हस्बैंड सबेरे ही निकरे हैं कामे पे जाए के ताईं, और पूरा दिन बीति गा, रात बीति गए, घरे लौट के अउबे नाहीं किहिन। अब आज सबेरे से अगोरत अगोरत दुपहर होइगा, अबहिं नाहीं लौटाए हैं। रिपोर्ट लिख के हमरे हस्बैंड का पता लगावे इंस्पेक्टर साहब। अच्छा ठीक है, बताइए आपके गांव का क्या नाम है? बिंजाने पुरवा इंस्पेक्टर साहब। और आपके ससुर जी का क्या नाम है? राम भुलावन। गांव कौन सा पड़ता है? वह बिंजाने पुरवा, चोर वाली गली, मकान नंबर 420। ठीक है, आप घर जाइए, हम पता लगाते हैं। जैसे पता लगे तुरंत हमें बताइए इंस्पेक्टर साहब, हम बहुत परेशान हैं। ठीक है, आप निश्चिंत होके घर जाइए, हम तुरंत पता लगा के आपको बताएंगे। केस आया है, अब चलिए थोड़ा छानबीन करके पता लगाएं इनका पति कहाँ गया। चली बहिनी, आज दुपहरिया में बहरियान है बगिया में। ऐसे ही आम आम पाके लाग, पाइलर वाइलर गिरे लाग, सीपी गिरे लाग बहिनी। कुछ नाहीं तो एक आध झोरा आम तो बिनबे करब बहिनी। अरे मोरी माई हो, ई तो राम फेर हुए, इनका के गोली मार दिहिस दादा। अरे मोरे बप्पा हो, इनका तो केहू गोली लइके मार डराए बा। अरे मोरी मैया रे मैया, एतना नीक मनई रहे, इनका के मारी डराइस। अरे बहिनी, चलत है यही लागे फोन कइके पुलिस बलवाउब। का जानी कवन दहिजरा क पूत मार डारिस बेचारे का। केतना नीक मनई रहा, सबके दुखे दुख सुखे खड़ा होत रहा। हेलो। हाँ, क्या हुआ माता जी? हम पुलिस स्टेशन से बोल रहे हैं। हाँ भैया, हाँ, हम वही फोन ही लगाए है। क्या हुआ माता जी? अरे भैया, हमरे गाँव के एक ठो लौंडा रहा, ओका गोली मार देहे बा केहू, यही अमवा के तरा परा बा। ओफो, अच्छा ठीक है माता जी, आप वहीं रुकिए, हम लोग आ रहे हैं। हाँ भैया, जल्दी आवा। अच्छा, आप ही फोन की थी माता जी? हाँ भैया, हम ही फोन किहे रहे। देखा बेचारे का जानी कौन दहिजरा पूत मार के चला गा। अरे, ये तो वही आदमी है जिसकी रिपोर्ट सुबह एक औरत लिखा के गई थी। इंस्पेक्टर साहब, यह एक ठो आधार कार्ड हम यहीं पायन है। लाइए देखें तो माता जी। अच्छा, लगता है जिसने इसका मर्डर किया है उसी का आधार कार्ड यहाँ पे गिर गया। हाँ साहब, हमहू के ऐसे लागत है। अब वका पकड़ा, वका बल भाई मारा, और चाहे जेलिया में बंद कर दिया। हाँ माता जी, सजा तो उसको मिलेगी, इतना बड़ा अपराध जो किया है। चलिए, जिसका आधार कार्ड है उसके घर चलते हैं। 2.5 लाख तो मिल गई बाटे, 2.5 लाख और आ जाए खाता में तो 5 लाख होइ जाए। और 4-6 दिन में कौनो कस्टमर फिर भिड़ाई जाए तो वहू से 10-5 लाख ले लियब। ओकरे बाद बढ़िया मस्त आपन घर बनवाउब। का बताई भैया, 2 रोज से एक्कौ गहकिन ना आवत है। सबेरे के बैठा संझा ले बैठे रह जाई थी, कौनो गहकिन ना आवते। क्या तुम्हारा नाम ही लुटावन है? नाही साहब, हमार नाव ना लुटावन, हम तो बेचू होई। अरे तुम्हारा नाम बेचू हो चाहे जो हो, इसमें यही लिखा है। देखो तुम्हारा फोटो भी लगा है, तुम्हारा आधार कार्ड हमारे पास है। अरे हाँ साहब, हमरे आधार कार्डवा तो हुए, कहाँ पाइन ही? हाँ साहब, हमरे आधार कार्डवा तो हुए, कहाँ पाया है? साले, जहाँ पे तू मर्डर किया था वहीं पे हमको ये मिला है। अरे साहब, ये का कहत हा? हम का करे केहू को मर्डर वर्डर करब? आपका गलतफहमी भई बा। तुम्हारा आधार कार्ड डेड बॉडी के पास मिला है और तुम बोल रहे हो शक ना करें। चल साले चल, चल हवालात में बंद करता हूँ तुझे और शाम सुबह हवालात दोनों खिलाता हूँ अच्छे से, तब पता चलेगा किसी का मर्डर कितना बड़ा गुनाह है। अरे नाहीं साहब, हम झूठ नाहीं बोलत है, हम केहू के मर्डर फर्डर नाहीं करे है। रुक साले, तू ऐसे नहीं मानेगा। चल तुरंत तू हवालात में, तुझे हवालात खिलाऊं तब तू कबूलेगा। अरे नाहीं साहब, नाहीं, हवालात में ना लइके जा हमका, नाहीं नात रिश्तेदार का मनई अगर सुन लेइहैं तो हमार बहुत बदनामी होए। बता साले बता, क्या दुश्मनी थी तेरी, इतने अच्छे इंसान को मार दिया? अरे साहब, एक जनी हमरे लगे आई, कहीं हम तुमका 5 लाख रुपया दियब, अहना लियाई है आधार कार्ड, इन्हीं क उड़ाई दिया। तो साहब, हमहू गरीब मनई है, हमरो पैसा के जरूरत रही, अपन पैसा लइके उनका गैन उड़ाई दिहन। अब एमा हमार कौन गलती बा? कौन सी औरत थी? चल साले, उसका घर बता। चला साहब, एमा कौन बड़ी बात बा, चला हम बताई दी उनके घर, कम से कम हमें तो छोड़ दिया। अभी नहीं छोड़ेंगे तुझे, चल पहले उसका घर दिखा। लिया बहिनी, हमार सारा काम होई गवा। अब त जिंदगी एकदम ऐश मा कटी। अब त बहिनी हमार मजा ही मजा बाटे। राम फेर हमरे राही कांटा रहे, उनहू क हटवाई दिहन। 50 लाख मा खेत बेचब, बढ़िया घर वर बनवाए के झक्कास मस्त ऐश करब जिंदगी भर। ये जान लिया बहिनी, एकदम मजा ही मजा बा। हाँ हाँ, खा खा के मोटी हो गई है, चल अब जेल खाने में आराम कर। अरे मोरी मैया हो, ये कैसे हमरे दुआरिया पुलिस आई गई? अरे इंस्पेक्टर साहब, कवन गलती कइ रहे है, इतनी बड़ी सजा सुनाई दिया? गलती तो तुम इतनी बड़ी की हो कि तुमको माफ नहीं किया जा सकता। दूसरे की जिंदगी उजाड़ के जा रही हो अपनी जिंदगी बसाने। बेचारा तुम्हारे मुसीबत में तुम्हारा साथ दिया, तुम्हारी बेटी की जिंदगी बचाया 10 लाख देके, और समय आने पे तुम मुकर गई। 10 लाख में खेत लिखाया था तो देना चाहिए ना। 50 लाख के चक्कर में तुमने उसका मर्डर करवा दिया। अब चलो जिंदगी भर रहो जेल में, चक्की पीसो, तब समझ में आएगा। जा मोटकऊ जा, कहा सुना नाय मानत रही, अब जा भोगा। हाँ?